के दीहिस। आ, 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 हमार बाबा के पकड़ ली, आ। तुहें खाए और घूमे के अलावा कुछ नाहीं नजर आवत है ना, कुछ नाहीं ना कि काम धंधा, दुआरा महारा बहारे का, सिर्फ खाए का। तुहें के दीहिस हलवा रे? आ, के दीहिस? ए मम्मी, बनावा तो छोड़ दे, बहुत बिलात है। हमें बड़की अम्मा दीन ना हलवा। उठ, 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 जल्दी से उठ, उठ, रख हलवा पलवा, चल पहले दुआर बहार बहार, ओकरे बाद में यहाँ आई था हम। बढ़िया चिक्कन मुक्कन दुआर बहार का, चल उठ। हले पकड़ झाड़ू, और नीक से नी, खूब चिक्कन से नी दुआर महारा बहार, बहार नहीं हम कनवा उजाड़ लिए तहार। बड़ी बड़की अम्मा वाली होइ गई ही, बड़की अम्मा हलवा दिहिन ही, आए? बड़की अम्मा है, बड़की अम्मा तो मुड़े चढ़ाए ही, अक्का काम न काज आवत है, आए, जवान होइ जइहें तो ससुरे जइहें तो हुआँ कहिहें कि हे फलनिया आए रे, फलनिया का बिटिया का कुछ होता ही ना है, कुछ सिखाइबे नहीं करिन गुण सहूर। जब देखा जब वह कापी किताब, जब देखा वह खाए खाए, हैं? एकदम से नी बौराए गई ही, बलबलात ही, बलबलात ही, हैं? इनका बलबलात तो हम छड़ाए देब। हाली से नी बहारो चुक्कन से नी, ना तो कूचिन देब तुहैं हम, जाई थे, आई थे भाई। अरे, ई हमार बिटियावा कैसन झाड़ू लगावत ही दादा? वसे कह कह दीन झाड़ू लगावे, कहिया घर मा दुई दू मेहरारू होते हुए बच्चा से नी झाड़ू लगवावत ही। बच्ची, ए बच्ची। अरे बिटिया, तू काहे झाड़ू वाड़ू लगावत ही वहाँ? तहार मम्मी ही और तहार बड़की अम्मा ही, वही सबे झाड़ू बहारू करिहैं। तू का करे लगावत ही बताओ? ई तोहार पढ़े और खाए खेले के उमर है, झाड़ू बर्तन नाहीं करे के। हियाँ आओ, हियाँ आओ, चलो खटिया बैठो, चलो हियाँ आओ। हे बिटिया, हमें ई बताओ, तुहें के कहा रहा झाड़ू लगावे कहिया? पापा, हमें कोई नहीं कहा ला झाड़ू लगावे कहिया। हले झोरा ले जा, अपने मम्मी कहिया दे आओ, मम्मी कह दिया गिलास पानी लिहा आई है। आए, और एमन सब्जी है, और का नाम फुलकी, टिकिया, ई कुल चीज है, ठीक है? ले जाओ, का नाम है, दे दियो। अब तुहू खा लिया, तोहरे मम्मी कहिया, बड़ी मम्मी कहिया दे दी है। और का नाम है, ई तार अम्मा कहाँ गई, कहाँ ही? पापा, मम्मी घला में ही। अब बिटिया, ई कुल काम नाय करा जात है। अच्छा, झाड़ू, बर्तन, पोछा, ई कुल अभी तार उमर नाय है। अच्छा, जब बड़ी हो जाए तब करेव, ठीक है? अभी सिर्फ पढ़े मइहाँ, खाए मइहाँ, खेले मइहाँ ध्यान दिया करो, अच्छा? ठीक है पापा। ये तो बजरिया से नी आइ गए है, कहूँ बताई ना दिहिस हुए कि ई हमार महतरिया सौतेली जवन ही, वो हमसे जबरदस्ती झाड़ू, बर्तन, पोछा, कपड़ा लत्ता कुल करवावत ही। चली देखी तब। कहो जी, आई गए बजरिया से नी, का खा लाए है? पानी वानी लाई? नाही, हमें पानी वानी न चाही। उ, पहले ई बताओ हमें, ई का नाव है, बिटिया सनी के कहा रहा झाड़ू लगावे कहिया? जब दुई दू मेहरारू घर में ही हो, तो बिटिया हमार झाड़ू लगावत रही। ई का कहा थी जी, झाड़ू लगावत रही? के कहा रहा बिटिया तुहें झाड़ू बहारू लगावे कहिया आए? तहार झाड़ू बहारू काम ना आए है बच्ची, सिर्फ पढ़ाई और खेले खाए का उम्र है। अच्छा, झाड़ू बहारू तो हमार सबका काम है, हमरे सब करा जाई। जब बड़ी हो जाए तब करे, उहो जरूरी हुआ था। आए, पर ई मतलब थोड़ी ना है कि अबहिन सनी तुहें झाड़ू बहारू का काम दे दिए। ई गलत बात है बच्ची, तुहें के कहा रहा बताओ? इतना सुंदर सुंदर हाथ गोड़ है, वैसे तू झाड़ू बहारू करबो बच्ची हमार? आ लाडो हमार, तुहें जौन चीज खाए के होई, जौन चीज पहिने के होई, आ जौन चीज चाही, आराम से नी खटिया बिछाई लियो, पढ़ा करो, और जो कौनो भी चीज की कमी होई तो हमें बताओ। अच्छा, तहार अम्मी है ही ना। अब आज के बाद से तुहें हम देखी ना ई झाड़ू उड़ू ई कुल, ठीक है? तहार पापा का सोची हमरे बारे में? ये लागत हम चला जाइत है तो हमरे बिटिया से नी ये काम करवावत ही आए। ई कुल काम हम देखी ना अब, ठीक है? 24 घंटा से तू किताब लेके बैठी रहा करो, हमेशा पढ़ा करो, और खेले के टाइम पर खेला करो, खाए के टाइम पर खावा करो, अच्छा? और जौन चीज मन करा करे, बताई दिया करो, हम बनाई दिया करब। ठीक है मम्मी। अच्छा बिटिया, ई बता हमें, आखिर तू ही खातिर तो आए ना शादी ब्याह करके इतने दूरे से नी आए। पहले ई बताओ, ई तू का जनावा चाहत है कि तहार मम्मी सौतेली ही, तुहसे मार मार के काम धंधा करवावत ही? आए, तुहे तो हम बहुत मानित महाइत है बिटिया, ऐसन काम ना करा करो, अच्छा? सुनत ही बिटिया, सुनत ही, देखत ही तार मम्मी कितनी अच्छी ही, आए, बताओ तुहे कितनी अच्छे से समझावत ही, आए, तार इतना सेवा करे, तुहे इतना प्यार करे, तू चली हो झाड़ू लगावत ही हो, तो आज के बाद से तू झाड़ू ना लगाए बिटिया, अच्छा? जवन तहार मम्मी कहा थी, जवन हम कही थे, उहे भर करे उतना, अच्छा? और का नाम है, सिर्फ पढ़े मइहाँ ध्यान लगायो, कौनो कामे मइहाँ ना आए। जतना तू पढ़ाई चाहत ही, उतना तुहे हम पढ़ाइब। ए जी, अबही अपने बिटिया से नी पूछ लियो चाहे, ठीक है? सुबेरे 5-6 बजे जगाई दीत है कि बिटिया उठ के पहले पढ़ लियो 1 घंटा, ओकर बाद तैयार होके तब स्कूले जायो। आए, सिर्फ तुहे इतना पढ़े के, इतना पढ़े के कि तुहे आईएएस बने के है, अच्छा? अब मतलब हम इतना ध्यान दीत है इन्हें, पूछ लियो कौनो चीज के कमी हुए तो। अपने तरफ से हम पूरी कोशिश करी थे कि हमार बिटिया अच्छे से पढ़ लिख के बहुत बड़े आदमी बनाए। सुबेरे 5 बजे से लेके और संझा के 5 बजे तक तुहे पता है ना तहार लक्ष्य का है, का करे के तुहे जिंदगी में यहाँ? सुबेरे सुबेरे उठ के और संझा तलुक पता है ना, तो अपने सिर्फ लक्ष्य पर ध्यान दिया करो, अच्छा? यार और फालतू कामे में यहाँ ना आए। सुनत ही बच्ची, सुनत ही हो, तहार मम्मी कितना अच्छा समझावत ही, वैसे समझो, वैसे करे, अच्छा? एक बात याद रखेव, तहार पापा अपने सुख खरती ना शादी ब्याह किहिनी, ठीक है बच्चा हमार? तोहरे सुख खरती, तहार ध्यान, तुहे प्यार करे कहिया शादी किहिनी, अच्छा? तब का रानी बिटिया, तहार पापा हमें पहिले ही कहि दिहिन नहा कि आज हम शादी ब्याह करी तो है, मगर हमरे बिटिया का आपन बिटिया जैसे मानेव मोहायो, ठीक है? तहार किस्मत इतनी अच्छी है बिटिया कि का बताई, तहार मम्मी गई एक जनी और एक मम्मी पाए गई तू। हमरे जैसी मम्मी तो तुहें कब्बो जिंदगी में यहाँ न मिली है, इतनी अच्छी मम्मी जो सुबेरे से संझा तक तहार इतना ख्याल रखत ही, इतना। अब बिटिया खाना वाना खाई रहा? कौनो शक है जी कि अभी बिटिया कहिया भूखी रखब हम? खाना वाना खाए ही। या देखो पीछे हलवा रखा है, हलवा खात रही बैठ के। हम नाई जान पाएनी के जानी कब झाड़ू उठाए के झाड़ू बहारू करे लागी। लाओ जी, झोरा दे दियो, का नाव है, बिटिया खाइस रहा हलवा, जाई पानी ले आई, और का नाव है, तुहू खातिर एक कप चाय बनाए के ले आई। अच्छा, लाओ झोरा दे दियो, ले जाई, देखिए मन का का है, अपन निकाल के ले आई, तोहरे सबे भी खाई लियो, बड़की जीजी कहिया बुलाए ली, अच्छा? हाँ, हाँ, काहे ना आए, जाओ, ले जाओ। बिटिया हमार, हमार रानी, हमार लाडो, तो का नाम है, काम धंधा ना करा करो, अच्छा? का हो भौजी, अबहीं हम बिटियावा कहिया देखे ना, झाड़ू उड़ू मारत रही आए, और वहे समझावत रहन, मना कर रहन, बिटिया तुम्हें काम धंधा करे के जरूरत ना है, तहार मम्मी ही, तहार बड़की मम्मी ही, आए। हे देवर बाबू, ओ कुल बात छोड़ो, पहले हमार एक ठो बात सुनो, ठीक है? काहे ई झाड़ू बहाड़ू करा करत ही तहार बिटियावा, आए? तहार मेहरारू ठीक ना ही, देखे में कुछ और ही, देखावे में कुछ और ही, ठीक है? मतलब हम समझेन ना, कैसन नाई ठीक ही हमार मेहरारुआ? का भवा भौजी हमरे मेहरुआ कहिया? हे देवर बाबू, तुहें बताई, हाँ, बिटिया कहिया ना, का नाव है, वह देवरानी बहुत मारत ही, बहुत मारत ही, झाड़ू बर्तन कुल चीज करावत ही, कपड़ा लत्ता अपन धोवावत ही, नाई धोवत ही तो लथियन लथियन मारत ही, हम्मै कुल देख नाई जात है, ठीक है? आए, भले से हम पैदा नाई किहन, पर बचपने से नहीं, जब से इनका अम्मा गुजर गई, हम ही ने पालन पोषण इतना बड़ा लेकर दिहन, 4 दिन का खर्ची आई ही तब मरी है बिटिया कहिया। अरे नाही भौजी, ई काव कहत ही? उ तो बहुत बढ़िया ही, बहुत नीक मेहरारू है, ऐसन कौनो बात नाही है। अबही ये कुल बतिया हुआ रहा बैठ के कि हम बिटिया से नहीं कौनो काम धंधा नाही करावी, आईएएस कलेक्टर तो काव काव बनावे कहिया कहत रही, सुबेरे 5 बजे उठाए दियत ही, संझा के 5 बजे तक, का नाव है, पढ़ावत ही, ओकर पूरा ध्यान रखत ही, नहवाइस, खवाइस, पियाइस ले। वह देखो, पता तोहरे पीछे हलवा रखा है, वो बनाए के लायक दी सी, मार काजू किशमिश बादाम डाई के। ई कैसन बात करत ही? अरे देवर बाबू, हमरे पहिया ना तुहे भरोसा है ना, त एक काम करो, बिटिया से पूछो तू, पूछो बिटिया से नी। कहो बिटिया, बताओ, ई तहार बड़की अम्मा ई काव कहत ही, सही बात है? हाँ पापा, हाँ, बड़की अम्मा हमें हलवा दे के गई ना, हमार मम्मी ना दे के गई ना, हम बैठ के खात रहे, आई कैसे हमार चौकी बगल के कैसे खींच लिहिन, आ हमें मारे लागिन, दादी बैठ के हलवा खाबो, हलवा खाबो, उल्टा सीधा बहुत बोलत रही, और हमसे फिर कही, ऐसे पूरा दुहारा मारा, सब बहा डारो। हाँ। आउ कहत रही कि अभी बर्तन माजे के, कपड़ा हमार धोए के, प्रेस करे के, ऐसे वैसे हमसे काम करवावत ही। अबे जौन तोरे सामने सारा बात कह के गई, झूठ बोलत ही, हमार अच्छी मम्मी ना हुए, हमार मम्मी तो बड़की मम्मी हुए। ये हमें बहुत प्यार करती, मानत मोहाती। और ये बिटिया, उनका इतना हिम्मत, तोसे बर्तन मजवात रही, झाड़ू लगवावत रही, तब वो जब बतवात रही, ऐसन चिकन चिकन बोला रही, तो काहे ना बताई बिटिया, बताई, डर लगत रहा का? हाँ पापा, हम झूठ नाय बोली थे, बड़की मम्मी भी झूठ नाय बोली थी। कहा थी अगला अपने पापा को बताइबो, ई कुल बात तो तुम्हें बहुत मालूम, बहुत मालूम, ई तो नाय बताएन। अब हमें तो खाए का भी नाय दिए थी। हाँ, कुछ खाई थे तो हमसे काम करवावे लागत थी, मारे लागत थी। ऐसन कही ना तुहसे कि तू बतइबा पापा से, नहीं तो तुहे बहुत मारब। ऐसे कही नहीं, कौनो बात नाही। अब भौजी, ई बताओ हमें, तुहसे तो हमें बहुत उम्मीद रहा, तू काहे ना हमें पहले बतायू? आई देवर बाबू, हम जानेन कि चलो महतारी हुए, एक दुई टहल कह दिहिस बिटिया से, नहीं तो कौनो बात नाय। अब रोज के रोज, रोज के रोज उहे काम है, तब हम जान गएन कि बिटिया कहिया ई तंग करत ही, परेशान करत ही, ये देख नाय चाहत ही, ये सौतेली हुए ना, यही से नहीं। अब ई हमें नाय मन में रहा कि यही मेर का ये ओकरे साथे तंग करिहे, ओका यही मेर का करिहे, मरिहे, पिटिहे। जब जानेन देवर बाबू तब बताई तो है। देवर बाबू, तोहरे सामने वह गऊ बन के रहत ही, गऊ। हाँ, पीठ पीछे तो एकदम डाइन से भी बदतर ही, नगनियों से कि डस लिए तो पानी न मांगे, वह हाल है उनका। फिर भी जितना हमसे जवन काम होई जात रहा, ओका हम कह के, अब बिटिया कह दियत रहन कि कह दियो कि हम किहन है। ये ना कहो कि बड़की अम्मा किहन है, तोहे मारी है, मारी है। तो एक आध दुई रोज देखेन ऐसन, हम कहन, अब देवर बाबू कहिया बतावे पड़ी, पानी सर से ऊपर जाता है। देवर बाबू, बस अब बहुत होइ गए, ठीक है? आए, हम इन्हें बहुत नाज से पालेन, नहीं, नहीं कि हम मारन पीट कब्बो एक उंगली नहीं छुआएन है। इनका महतारी चली गई, इनका मतलब का इनके ऊपर कष्ट होए कौनो चीज का, ई बिल्कुल हम बर्दाश्त ना करब, ठीक है? अरे भौजी, कैसन बात कह दियो आए? हम आखिर सदिया का अपने सुख के लिए किहन ना, अपने बिटिया के सुख के लिए किहन ना, कि हमरे बिटिया के महतारी का प्यार मिली, कब्बो कौनो चीज की कमी ना मिली, तरसिए ना कौनो चीज खरती, ठीक है? काल का तोहरे लड़के बच्चे हो जइहें, और एक जने हइये है, और काल का दूसर हो जइहें, तो तंग तरा, मतलब कौनो चीज की दिक्कत परेशानी ना होए, तो हम शादी कर लिहन ना, ई सनी नहीं जाना रहे हमरे बिटिया के साथे ऐसन ऐसन व्यवहार करिहें ये। हमरे बिटिया ना है, फिर भी हम बिटिया कदर जानित है, ठीक है देवर बाबू। हाँ, हमरे यक्के लड़का है। अब चलो कॉलेज टॉलेज पढ़त है, हियाँ नाई रहत है, फिर भी हम जानित हवा कई दुख है। चाहे बिटिया हो चाहे बेटवा हो, एमन कौन वो है कि फर्क देखे के चाही, आखिर ओतने पिरवा से उन्हों हुआ थी, आय कि नाई हुआ थी? बताओ, हमरे फूल जैसन बिटियन कहिया लथियर लथियर के मारा रही भतार काटो। हाँ, हमरे बिटिया कहिया कब्बो हम एक उंगरी नाई छुआएन है, कोई कहिया डांटे तक नाई दिहन है। वही भतार काटो काल का आई ही, हमरे बिटिया कहिया मारत ही। हाँ, हमरे बिटिया कहिया। इतना इतना कांड ये खेल गई, इतना इतना ये कला छला करत ही, हैं? हमरे पीठ पीछे इतना ये खेल खेलत ही, हमें कुछ मालूम ना रहा। बताओ भल भाई कि तू हयू घर मा जौन हमें बताए दियो ना, हमरे बिटिया के साथे तो बहुत अत्याचार हुआ था, हैं? बताओ अपने बिटिया के सुख खरती हम शादी किया ना कि इनके सुख खरती, हैं? एक चक्कर चाहे तू 10 चक्कर पूछ लियो इनसे, सच्चे बोलिहैं बिटिया, ठीक है? अरे भौजी, यस काहे कहत हियो, आय? बिटियावा ना बोलत तब्बो हम तोहरे बतिया पहिया भरोसा करित, ठीक है? ऐसा नाय है, का नाम है, हमहू ज्यादा उतना उम्रदार नाय रहन कि अम्मा हमार चल बसी रही, तब तुही तो हमें पाली पोसी, इतना बड़ा कि वो शादी ब्याह कइ दिहू, तो हम ना विश्वास करब महतारी जैसन, का नाम है, हमार भाभी ही, ऐसन कौनो बात नाय है। और देवर बाबू, ये कहे हम तुम्हें सबूतो दे सकित है, का होता हो? अरे नाही भौजी, ऐसन कौनो बात नाय है, पर का सबूत है? बस एक चक्कर हमार कहना मान लियो, वैसे वैसे करो, देखो तुम्हें दूध के दूध और पानी के पानी हो जाई। बताओ भौजी, हमें का करे के है, वैसन वैसन करबे। तू कह दियो कि हम ऑफिस जाइत है और का नाम है संझा तलुक आयु, ओकरे बाद में तू ऑफिस ना जाओ, जाओ कहूँ पिछवारे छुपाए जाओ। देखो एकरे साथे कितना अत्याचार हुआ था, कैसे कैसे जुलुम करत ही, हम कुछ कही तो हम ही कहिया हड़क ली। नहीं, हम आज तक कुछ नहीं कहन कि का नाम है, हड़की है, हमहू कहिया, और काल का तुम्हें भड़काए दिए, कहिया कि ए जी, हमें ये देख नहीं सकत ही, यस नहीं कह सकत ही, मस नहीं, यही से नहीं पहले तुम्हें तोहरे आँखी से नहीं देखवाइब, प्रूफ साबित करब, ओकरे बाद हमहू कुछ बोलब कि हमरे बिटिया काहे मारी नहीं है। अच्छा ठीक है भौजी, जैसन तू कहत ही वैसन होई अब। चलो ठीक है, अच्छा तब हम जाई था और कही के तब निकली था यहाँ से। आहा, एसी का हवा गरम गरम, अब हीटर लाग गा है। यही ऐसो आराम खरती तो हम शादी ब्याह किहन नहा। कितना गुलगुल गुलगुल गद्दा है, मजा आई गए एकदम। करिहा और यहाँ सीधा कइ लिया बे, बे लेट गए। वाओ, कितना गुलगुल तो गद्दा है, मन कर रहा है कूदी जाऊं, कूदी जाऊं। थोड़ा इधर भी कूद लूं। हाँ, ये सबे का समझत है कि इनके बिटिया खरती हम शादी ब्याह किया ना, हम तो अपने सुख और अपने ऐसो आराम खरती शादी ब्याह किया ना, पैसा लग्जरी जिंदगी जिए खरती। अनपढ़ लोग बेवकूफ के बेवकूफे रही हैं ये सबे। ऐसे जिंदगी जिए का और ऐसे मजा लिए का और ऐसे कोमल कोमल बिस्तर पर सोवे का, थोड़े लग्जरी जिंदगी जिए का दिमाग लगावे पड़त है, दिमाग। हाँ, ना कौनो काम ना धंधा परत है, आराम से नहीं सारा दिन ऐश मौज करीत है। ससुरी, इतना आज हम रील देख डारेन, इतना वीडियो बनाए डारेन कि मोबाइल स्विच ऑफ हो गए। अबही चार्ज पर लगायन है, नाही तो अबे फिर से वही करीत, रील देखी तब वीडियो बनाई बढ़िया बढ़िया। अरे मलकिन, वल्ली ही हो? अरे जी आप आओ, तुम वल्ली जाओ, बैठो ही। अरे मलकिन, टाइम ना है वल्ले कहिया ना, वो ऑफिस से नहीं फोन आएगा है तो हम ऑफिस जाइत है। अच्छा, बच्ची का ख्याल रख्यो। आए, टाइम ना है हमरे लगे, हम संझा तलुक फिर आइब। हाँ जी, तू तो ऐसन बहाना करा करा था, संडे तुम्हें छुट्टी ना रहा था। अरे नाही, अब का नाम है, संझा कहिया आई तो तुम्हें खत्ती पिज्जा ले आइब, और जौन खाए खोई मन तो बताई दियो फोन करके, वो ले आइब। अच्छा, अब जाइत है हम, देर हुआ था। ठीक है जी, जब तब जाओ, थोड़े हम काम धंधा करे ना, हम कहना आराम कैली, तुहू कहना आओ, वल्लो, तब तू कहते हम ऑफिस जाइत है, तब जाओ, ठीक है। चलो, अब पहले टेंशन रहा कुछ कुछ, अब तो बिल्कुल ही नाई है। हाँ, अब अपने रूमे के भी सफाई उफाई करवाई थे, पहले थोड़ा आराम कैले, ओकरे बाद में यहाँ। किया का फोन बाजे लागा भाई, अखिया लागन रहा। एक तो लगही चार्जिंग यो नाई लगायन है, कितने दिन से कही था उनसे एसी बोर्ड लगवा दियो, बोर्ड लगवा दियो, हमें डिस्टर्ब हुआ था, पर सुनते नाई है। आज बोर्ड न लगवाई है तो हमसे बुरा कोई हुई ना। अब चली, अंगना में ही निकाल के लेके आई फोन, तब देखी क्या का फोन बाजत है। हाँ, दिमाग खराब हुआ था। आ दे दियो चाहे जेकर बाजत है। सोचेन कि थोड़े सुबह ली त के जानी के फोन टुटकाए है, टुटकाए है। एक चक्कर बाद तो अभी नहीं समझ में आवा कि कहूँ बिजी होई है, नहीं उठावत ही। अब के जानी के हुए इतना मार मोहान है, मैं सोवे न दी है, लागत है उठाई परी। मने इतना फोन करा करत है, इहो नहीं सोचत है कि हम सत्यार हैं तो जकरे लगे फोन मिलाए थे सत्यार होई कि ना होई। हाँ, एक तो हमार नींद हराम कई दिहन ये सबे। हाँ, इतना आराम के जिंदगी जीत है, ऊपर से नहीं ये सबे और डिस्टर्ब करत है। हमरे आराम में अभी हराम किया है ये सबे। अब के आइगा दादा, मार करवासन किया है। हे मम्मी, उठो, बताई दे तब सोई। ये भतार काटव नहीं का, पहिले फोन का घंटी हम्मै ना सोवे दी, अब ये आई न तो यक्का याड़ा मारब अब हम। इन्हें यक याड़ा परा तो अबहियो नाई गई है, इनका इतना हिम्मत कि हमरे बेडे पे यहाँ बैठ गई ही। तोहे हम कितने चक्कर कहने आए कि हम सोवा करी तो हमें डिस्टर्ब करे ना आवा करो। तहार बार छोड़ दी, आए, तहार बार छोड़ दी, तहार हिम्मत कैसे हो हमरे बेड पर बैठे कहीं, आए? तहार बाप खरीद के लेके आए हैं? जैसे तनिक भर वल्लो बैठो, जैसे ये आए जइहें कानून करे। बहुत पढ़े वाली होइ गई, कलेक्टर बनिहैं पढ़ के कलेक्टर। चली जाओ यहाँ से, झाड़ू पोछा लगाई लेने, पटकिन दी अब। मम्मी, अच्छा ना, बारवा तो छोड़ दिया। पापा। कान खोल के सुन लियो, अगर अब हमें डिस्टर्ब करे आई ना तो देख लियो, हमसे बुरा कोई होई ना। चल भाग यहाँ से, भाग, भाग। इन्हें किताब चाहिए, कलेक्टर बनिहैं। काम धाम इनका महतारी जौन मर गई ही, वह करिहैं, है ना? हाँ, कि तो इनका बाप करिहैं। चल भाग यहाँ से, चल काम धंधा कर। मम्मी बहुत गंदी, हमें मारत ही। पापा से बताई देबी। रुक तै रुक, तै रुक जा तै। तै पापा से नहीं बतैबे, आज पटकिन दिया, तुहें छितराए जाबो, भाटा घतनी बड़ी पापा वाली होइ गई है। अगर अपने बाप से नहीं या कोई से कुछ कहियो ना, तो उठा के पटकिन दिया तुहें, आए, जिंदा रहबो ना। एक तो इतना बढ़िया गुलगुल और गद्दा, आए, इतना अच्छी नींद आए रही, आए कि ना डिस्टर्ब करे, बदतमीज लड़की। जवन कुछ भी हम सोच के आए ना ये घर में कि हमें ऐसो आराम मिली सब चीज, लागत है एकरे चलते हमें ऐसो आराम कुछ भी ना मिली, एक जुगाड़मेंट करे के परी। हाँ, जौने दिन ज्यादा हमार मूड खराब हुआ ना, वही दिन इन्हें तो हम पटकिन दिए तो मरिन जइहें, बस सोझाए जइहें ये। हाँ, नहीं तो चली देखी पहले के के फोन आवर रहा। तनिक भर नींद का ला, फोन पा फोन, फोन पा फोन, के जानी के उखरा परल रहा। अरे छोटका, कहाँ जाती हूँ मार रील बनावत, मोबाइल हाथ में लेके? अरे तुहू बड़कई जिज्जी, रील नाय बनावत रहन, के जानी के के फोन आवा रहा। अब एमन ससुरी नेटवर्क नाय है, नवा नंबर से आवा रहा। अब दिमाग खराब हुआ था, वही नेटवर्क पकड़ावा रहन हर बार घूम के। अब तू कैसन आज बार बार खोल के बैठी है बड़की जिज्जी? अरे छोटका, का बताई, जनता ही कि आज ओका का कहा जात है, संडे मंडे, आज संडे रहा तो है, हम कहे लाओ बार बार धोए ली, बढ़िया से नी घाम निकरा है, तो घाम आम निकरा रहा, बार बार धोए के बढ़िया बैठी रहन घामे, तो तुहे देखेन तो बोल पड़ेन। अच्छा अच्छा बड़कई जिज्जी, नाही हम सूख कहिया धोएन ना, अब आज नाई धोएन, अब धोई बुध भरे मइहाँ। अरे छोटका, तू तो बड़ी भसली हो, बताओ हाल। का या बुध का धोए या बुध का धोए, बो एक हफ्ता पहिया बार धोवत हियो, बरवा चिपचिपाए गंधाए नाई लागत है। अरे बड़कई जिज्जी, का गंधाए लागी, कौन हमें मार माटी धूर में खेले के रहत है? बढ़िया से नी बस कपड़ा लत्ता बढ़िया चमक धमक के रहित है। हमें कौन गोबर माटी में यहाँ लीपे पोते खा कि जंगल बिहाड़ जाए के हमार बार गंदा होई। हाँ, आराम से नी बस घर में रहित है, ये हीटर लगाए लीत है ठंडी में, यहाँ वही बेड पर गुलगुल गुलगुल रहत है, वही पे यहाँ आराम से ये वल्ली बैठी रहित है, रील सील बनावा करित है। अच्छा अच्छा, कमवा वमवा क्या करत है कुल? हम ही मतलब बड़की जिज्जी कइ लीत है काम, हम तब बैठित है। अच्छा, हिया सुना, एक बात बताई। अरे कवन ऐसन बात है बड़कई जिज्जी, बताओ ई। ऊ कलिया हम तोहरे बिटियावा कहिया नला पहिया कपड़ा धोवत देखेन, तू कहियो रहा का? अरे नाही बड़की जिज्जी, अभी ओकर उमर है कपड़ा सपड़ा धोवे के? अभी 7 साल के नाही ही, कपड़ा पड़ा कौन मेर धोए पाई हो? हमार साड़ी, का नाम है, साड़ी साया ब्लाउज और उनके पप्पा का शर्ट पैंट, अब ही कहाँ धोवे लायक ही जौन धोई। नाय नाय, फिर तो तू सही कहा थी, हम पूछबो कि ना करे बच्ची, तोहे के कहा रहा ई कपड़ा वपड़ा धोए, तो कहिन कि नल धरे रहे बड़की अम्मा, हम अपने धोवे लागेन। हम कहन अच्छा अच्छा, हम सोची तहार अम्मा कहिन तब तू धोती, कहती नाही बड़की अम्मा, हम अपने धोई थे। अरे बड़कई जिज्जी, भला बताओ, हम काहे बिटिया कहिया कहबे कपड़ा लत्ता धोए कहिया हो इतने ठंडी मइहाँ, अभी कितना उमर है उनका जौन कह दिया बे भला। ऐसे न हम भले सौतेली महतारी होई तो का से हम अत्याचार थोड़ी ना करी थे, इतना मानित मोहाई थे बिटिया कहिया। अब भले से का नाम है, कब्बो कब्बो डांट वाट दी थे, तेके मतलब थोड़ी ना कि हम उनसे चलब कपड़ा लत्ता धोआई, घर का काम बूत करवाई। अरे चलो कौनो बात नहीं, वो बिटिया जात ही तो सीखे के चाही। हाँ, कि कपड़ा लत्ता कौन मेर धोवा जात है, झाड़ू पोछा कैसे लगावा जात है, सब सीखे के उमर हुआ थे, सीखे के चाही। तब बड़कई जिज्जी, उ तो बतिया है, अब हमें लागत है जो उनके पहले की महतारी रही, का नाव है, वह चूल्हा चौका बर्तन करत होइहैं, तो साथे साथे बिटिया कइहाँ मार वही मइहाँ घसीटे रहत होइहैं, तो वह सीखे ही तो करत होई कि नाय? हाँ, हाँ, माई नहीं का, तू ही तो जानत ही कि बचपन मइहाँ ओके महतारी वैसे चूल्हा चौका करवा रही। बताओ, अभी 7 साल का ही, कितनी बचपन मइहाँ कितनी उम्र रही, जैसे पैदा भई रही वैसे ओके महतारी खत्म हो गई रही, तो ओके महतारी चूल्हा चौका करवा रही। आय, तुहैं तो आज अच्छे से कुचवाई, टेंशन ना लियो तू। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, उधरियन का बतुआत हियो? उधरियन कुछो ना है, वो हम कहत रहन कि तोहरे जैसे महतारी ओ बिटिया कइहाँ थोड़ी ना मिली, जितना तू मानत मोहात ही ओ बिटिया कइहाँ, उतना कोई मान मोहा नहीं सकत है। तोहरे जैसी अच्छी और गुनी और संस्कारी महतारी कहाँ मिली है, आय? तू तो इतना प्यार भी करत ही अपने बिटिया सेनी, और गुण सहूर भी साथे साथे सिखावत ही, पढ़ावत लिखावत, हर चीज के शिक्षा दियत ही कि नहीं? हाँ बड़कई जिज्जी, तू तो देखता ही हो, जनता ही हो, हम उ कुल में के महतारी ना होई, भले से हम वैभव महतारी होई, मतलब कि दूसर आयन है उनके दूसर महतारी होई तो का अत्याचार करब? आखिर हमहू तो एक मेहरारू होई, हमरो तो आखिर बिटिया जन्म भवा होई कबो जिंदगी में। हाँ भतार काटो, अगर जनती कि हमरो बिटिया जन्म है, हमहू एक दिन बच्चा रहेन, बिटिया के हमरो जन्म भवा है, तो यस यस ओकरे बिटिया के साथे अत्याचार थोड़ी ना करती तू। तू तो ऐसन पानी पियावत ही कि का बताई अब तुहैं। रिसिया तो इतना लागत है, मगर तुहैं अपने बातें में यहाँ फंसावे तो है हमें। अभी तू बोला करो नीक नीक चिक्कन चिक्कन, तुहैं हम बताई बादी में। तब अबही तो हम बच्ची कइहाँ बहुत समझाई थे, अभी तोहर खाए खेले के उमर है, पढ़े लिखे का, अभी पढ़ो लिखो। काम धंधा तो पूरी जिंदगी है बिटियन का, काम धंधा पूरी जिंदगी करे का है। नाय नाय, सही शिक्षा दियत हियो, अच्छा से सिखावत पढ़ावत हियो। चलो अच्छा बैठा तू, अब तुहार नेटवर्क आए गा होई तहार, तो बैठो, चली हम थोड़े देख ली गोरू भैंसी कइहाँ पानी वानी पी हैं, चौवा उवा कि नाहीं। बाकी आपन दिया हाथ सोझवाए रहो छोटका, आज तहार बढ़िया से नी मालिश होई तेल लगाई के। हाँ? बड़कई जिज्जी, ई का कहा थी? तेल लगाए का मतलब कुछ समझा नाय। कुछ नाय समझ जाबा, बिटिया कइहाँ इतना प्यार दुलार करत ही तो का नाव है, अब देवर राजा भी तहार बढ़िया से सेवा सत्कार करिहैं ना। बड़कई जिज्जी जवन मेर का हम्मे बोलत ही, हम्मे तो कुछ दाल में काला लागत है कि पूरा दलिया ही काली है। वैसे हम डराई काहे, हम कुछ गलत तो किहन ना है, कोई देखा तो है ना कि ओकरे साथे हम कतना कतना गलत करीत है। वसे झाड़ू लगवाई, बर्तन मजवाई, पोछा मारवाई, कपड़ा धोवाई, जब पता लागी तब देखा जाई। पर फिर भी हम्मे चौकन्ना रहे के पड़ी। हमार घर, हम काहे डराई, ई कुल छोड़ो भला। चली देखी कहाँ गए ही। हाँ, चली एक कप चाय बनवाई और पी आराम से बैठ के मूड फ्रेश करी। हेलो, हाँ देवर जी, हाँ सुनेन है अबही ना, तोहरे बिटिया सेनी चाय बनवावे जात ही। हाँ, अब ओका चाय वाय तो बनावे ना आवत है, पक्का है कि ओका लथियर लथियर के मरिहैं। हाँ, तू ऑफिस सेनी जल्दी निकल परो। हाँ, जल्दी आओ। हाँ, हाँ, ओके टेंशन ना लियो, हम पूरा ध्यान दिया हने। हाँ, नाहीं, नाहीं, ज्यादा मारे कहीं से दिया, अब देखी तै कैसे मार दिए थी। बस तू आओ, एक चक्कर अपने आँखी से देख तो लियो इनके महतारी वाला प्यार, सौतेली महतारी वाला। तोहरे बेटिया पे यहाँ कितना अत्याचार करत ही है। हाँ, हाँ, बस, बस, ज्यादा टाइम ना लगायो। ठीक है, अब हम रखी थे, देखी थे का करत ही वह। चली देखी तो का मारत वारत तो नाई ही। पहले चली फट से नी बार जुरियाई ली, ओकरे बाद मइहाँ आई देखी। ऐसे तू सुधरबो ना, आय? तू हमसे जबान लड़ेबो, हमसे? आय? तुहे कहन एक कप चाय बनावे कहिया, तू कैसे कह दियो हम नाय बनाइबे? कैसे कह दियो तू? आज देखी तो तुहे के बचावत है, आय? के बचावत है? आज ना तहार दादो नाय है, तहार बप्पो नाय है घरे, आय? और ना तहार बड़की अम्मा ही। हाँ, वह गई ही हुआ दलाने पहिया, गाय भैंसिन कहिया पानी पियावे। देखी थे अब तुहे हम आज छोड़ब ना, तुहे आज हम घसीट घसीट के मारब। खाए के दइ दियो तुहे तो तू चार थरिया खाई लेबो, कहती चाय ना आवत है बनाए। आ, ये कुल्ला तू चाय बनावे लायक ना होई गई है, तनी बड़ी होई गई है। आ, पढ़े कहिया कह दिया तो 4 घंटा बैठ के पढ़ा करिहे, 10 घंटा। आ, ये डीएसपी कलेक्टर बनिहे, तुहे तो कलेक्टर हम बनाए, तुहे तो घर के नौकरानी बनाए छोड़ब, फाटा नहीं काए। आज तो तुहे हम पटक पटक के लतवन मुक्का मारब आज। हाँ, तूर दिया तहारा गोड़ हम ऐसन लतवा, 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 लतवा मारब आज। टूट गए, टूट गए तहार गोड़वा, चाहवा बनाए टाइम में यहाँ तो नहीं टूट रहा। आय, है आ जाए, और ना तहार बड़की माई ही। तू हम्मे एक कप चाय बनाए दे देती तो काहे कूची जाती, काहे कूची जाती? हाँ, कलेक्टर बनबो तू, जब देखा जाए उहे किताब, उहे किताब आए, हाँ, उहे किताब। अरे दादा, लागत है बिटियावा कहिया मारत ही भतार काटी। चली देखी तो, बचाई तो। अरे दादा रे दादा, बिटिया के ऊपरा देखो कैसे चढ़ के बैठी ही। ई तो बड़ी बेकार मेहरारू ही दादा रे दादा, भतार काटी। ए छोटकी, छोटकी, का हुआ मोटका नौनई का? आई गई अपन बड़प्पन देखावे, आई गई है, आय? हमरे महतारी बिटिया के बीच में बोले ना, बोले ना मोटका नौनई का, भैंसियो नहीं का, अपन दूरे रहो। हाँ? आज तो इन्हें हम छोड़ब ना, बिना मारे छोड़ब ना, आज इन्हें मारिन डारब। बड़की अम्मा बचाओ हमें। अम्मा तब से लतेर लतेर के मारत ही। भतरा काटी नहीं के, नान भरे बिटिया पइहाँ जो आजमावत ही है, नान भरे बिटिया पइहाँ। आओ तो हमसे बाजा, आओ ई। हे बिटिया, बिटिया, हे बच्ची, उठो, उठो बिटिया हमार, उठो, उठो। तू महतारी हो, आय महतारी हो, महतारी के नाम पर कलंक ही कलंक। सचू बड़की अम्मा नाई हिन के पापा नाई है तो एका मारी खबाए गिराए गिराए के। बतावा, यह हाल तुम्हें बच्चा पहिया तरस ना आवा? बिटिया, हे बिटिया। आइ गे, अब मोटकना कहिया फंसाई थे हम कि हाँ मोटकना हमें गिराए गिराए मारत ही। पापा, हमें मम्मी बहुत मारी थी, बहुत गंदी मम्मी। हाँ जी, देखा तो, मोटकी जीजी हमें कवन मेर मारत ही, बड़की जीजी। गिराए गिराए के हमहू कहिया मारी नी, बिटियो कहिया मारी नी। हे जी, हमें बचाओ, हमें उठाओ जी। हाँ? अरे मोरी मैया, उल्टा चोर कोतवाल का डांटे आए। यसे तो भगवानो बचाओ, भगवानो आए। बाप रे बाप, गिरगिट की तरह रंग बदलत ही मेहरारू, गिरगिट की तरह। देवर जी, तू तो सब देखबे किहो है ना, तू तो सब जनता हो ना, देखा तो कौन मेर बोलत ही, कौन मेर। भौजी, तू साइड हो पहले, हमें अपने मेहरारू कहिया उठावे दियो, तब बताइत है। देखे भैया बहिनी लोग, तनिक भर मगरमच्छ का आंसू रोए दिहन, अब हमार आदमी हमरे कब्जा में आइगा, अब मटका कहिया बताई है। हे जी, उठ नाहीं पाई थे। मोटकी जीजी हमें लतवा से मारी नी। मलकिन, ओ मलकिन, घबराओ ना, उठो, उठो ई। हे जी, देखा तो बड़की जीजी कौन मेर मारी नी कि हमार अखिया फूट गए। मैं डॉक्टर के यहाँ ले चलो। हाँ, काहे ना, तुहें तो हम जरूर डॉक्टर के यहाँ ले जाब। पहले हम एक ठो अखिया हम फोरब और दोनों टंगवा हम तोड़ब, ओकरे बाद डॉक्टर के यहाँ ले चलब। हाँ? हे जी, बहुत पिरात है, ई का कहत हो तू? हाय, बड़की जीजी हमें इतना मारी नी। तुहें भौजी तो यक्का ही आड़ा मारी नहीं, तुहें तो दुई चार आड़ा मारे के चाही, हैं? तुहर दोनों हथवा तूर दिए के चाही, गोड़वा अखियो फोर दिए के चाही। बताओ, ई नान भरे बिटिया के ऊपर तू लदके बैठी रहो, तुहें मारे ना तो तुहें का बख्श दिए? आय, तू तो मेहरारू के नाम पर, महतारी के नाम पर कलंक ही कलंक। आय, तुहें ही अपने बिटिया खरती हम तुहसे शादी बियाह करे, ओका ऐसे घूम घूम के काम धंधा करवा रही, ओका मारा रही हो, आय, बस देखावे के प्यार कर रही हो, देखावे के। तू तो रंग बदले में यहाँ गिरगिट का भी फेल कई दिहू। बताओ ले हाली, कवन मेर का हमरे बिटिया कहिया मारी नी, झीन भरे बिटिया कहिया। निकर हमरे घर से, निकर। तू का सोचत रही, खेलवा तू ही कहिया खेले आवत है, आय? जाल महिया तू ही कहिया, हर चीज कहिया तू ही सफाई दिए जानत हियो। नीक नीक चिकन चिकन ऊपर ऊपर तू ही बोले जानत हियो। आय, ई हमार सबका साजिश रहा कि देखी त कौन मेर का हमरे बिटिया के ऊपर अत्याचार कर रही हूँ। भौजी तो हमें कई चक्कर बताइन, विश्वास तो रहा पर अपने आँखी से नाई देखे ना, हम कहने एक चक्कर अपने अखियों देख ली। दादा, यही मेर के बिटिया कहिया मारा जात है। कई साल के ही, अभी 6-7 साल के बिटिया नाई ही, ओसे चाय बनवाइबो तू चाय? जहर तुहें डाई दिए हुई मैया, डाई के पी लियो, तू चली जाओ भगवान घरे। जा छोटका, तुहें तो चुल्लू भर पानी में यहाँ डूब मरे के चाही। आय, हमार देवर जी तुहें इतना ऐसो आराम दिहिन, हर चीज का सुख दिहिन, तुहें कौन चीज का कमी रहा जौन तू बिटिया के साथ इतना अत्याचार कर रही हो? एक ठो बिटिया पहिया तुहें तरस ना आवा? कब से देखी था कि चलो कौनो बात नहीं, छोटका अब ना करिहे बिटिया के साथे अत्याचार ना करिहे। देखत देखत पानी सिर के ऊपर से चला गया है। हमें मजबूरन देवर जी का बताए पड़ा कुल कहानी किस्सा। हाँ, ये एकदम से नहीं, बताओ बिटिया का का हाल कई दीना। हम इतने दिन तलक से पाल पोस लायन, पैदा होते एक महतारी खत्म होई गई रही। हम इन्हें एक उंगली नाई छुएन। ये ई 2 महीना से शादी ब्याह करके का ना आई ही, वके जीना हराम कर दीनी, खा पिए उठा बैठा दुश्वार कर दीनी आए। कापी किताब जैसे उठावे पढ़े कहिया, वैसे ये डंडा लेके वके बार खींच के मारे लागे। हाँ, बताओ ये हाली। तू महतारी हुअत रही का कि डाइन जन्म लियत रही, डाइन? हाँ? अब इन्हा एक पल हमरे घर मा नाय रहे खाए। निकर, निकर हमरे घर से, निकर, जा अपने घरे जा। जी, हमें घर से ना निकालो, ना निकालो, हमें माफ कर दियो, सब जने माफ कर दियो। माफी मांगत ही तू, माफी? तू तो माफी लायक नाई हो। हाँ, तू तो माफी लायक ना, जेल जाए लायक, क्योंकि एक नाबालिग बच्ची पहिया तू इतना अत्याचार कर रही हू, न जाने न बूझे, उ कुछ भी न जाने, ओकरे साथे इतना इतना गलत व्यवहार किहू। ए जी, ए बड़कई जिज्जी, हमें माफ कर दियो, हमें अपने गलती का पछतावा बहुत है, अब हम ऐसा ना करबे। हम इन्हें अपने बिटिया से भी ज्यादा प्यार करब, इन्हें अपने सीना से लगाए के रखब, बहुत प्यार करब, इन्हें बहुत मानब। हम कहाँ जाबे घर द्वार छोड़ के? माफ कर दियो बड़कई जिज्जी, ए जी माफ कर दियो मुँह कहिया। तुहे शरम लाज नाई लागत है? कौने मुँह से तू माफी मांगत हो, आय? तुहे माफ करी, अपने गोड़े मइहाँ फिर से कुल्हाड़ी मारे कहिया, फिर से, आय? बताई, निकर हमरे घर से, निकर। ए जी, हम तोहरे गोड़े गिरी थे, हमें माफ कर दियो। छोड़ हमार गोड़, छोड़, छोड़ डाइनिया, छोड़, छोड़ हमार गोड़, नागिन कहूँ का, डाइन कहूँ का, डाइनिया सात घर छोड़ के अपन पसंदर लिया थी तू तो, अपने घर ही मइहाँ आए। हे पापा, छोड़ दे मम्मी का, माफ कर दियो, माफी मांगत ही, माफ कर दियो पापा। हाँ मम्मी, ऐसन गलती ना करिए, माफ कर दियो, जब इतना बोलत ही तो एक बार उन्हें और मौका दे दियो पापा, माफ कर दियो। देखियो छोटका, देखो, ये बिटिया से नहीं कुछ सीखो छोटका। आय, तुहे ई इतनी बड़ी बिटिया समझ गए, आय, तू एका नाई समझ पाई। एकरे साथे इतना इतना अत्याचार, इतना इतना बुरा कियो, आज वही के वजह से नहीं तहार घर बसत है, समझ लियो छोटका। अब इंसान बन जाओ तू, अब मनई बन जाओ। हाँ बड़कई जिज्जी, हमें अपने गलती के बहुत पछतावा होत है। अब हमसे ऐसे ना होई बड़कई जिज्जी। हाँ, हाँ बड़कई जिज्जी, अब हम मिलजुल के रहबे, अपने बिटिया से बहुत प्यार करब। हाँ बड़कई जिज्जी। हे देवर जी, देवरानी जी का अपने गलती का एहसास होइगा है, माफ कर दियो। एक मौका दिए के चाही। सुबह का भूला अगर शाम का घर आ जाता है, ओका भूला नाई कहा जाता है। अपने गलती का माफी मांगत ही तो उन्हें माफ कर दियो, ठीक है देवर जी? भाभी, तू इतना कहा थी तो इन्हें माफ करे दी थे ना, ये तो माफी के लायक नाई रही, इन्हें तो हम काट के फेंक दी, काट के। चलो देवर जी, अब शांत हो जाओ, जो होइगा सो होइगा, अपन मिट्टी पाओ अब। हे मम्मी, ना हो मम्मी। अरे हमार बिटिया, हमार सोना, हमार करेजा, हमार गुगलू बुगलू हुआ ये तो। अब ना मारब अपने बिटिया के, बहुत प्यार करब, बहुत प्यार करब। मम्मी तो बहुत अच्छी। चलो देवर जी, अब तुहू खुश हो जाओ, आए? अंत भला तो सब भला, समझ लियो तो। देखा तो कैसे महतारी बिटिया दोनों जनी चहकत ही, बोलत ही। हेलो दोस्तों, मन्नत कार्टून कॉमेडी चैनल में आप सभी का स्वागत है दोस्तों। माता रानी आप सभी पे कृपा बनाए रखे दोस्तों। मेरी वीडियो कैसी लगती है दोस्तों, कमेंट करके जरूर बताया करो और चैनल को ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करो, लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। फिर मिलते हैं कल एक नई वीडियो के साथ। टाटा, बाय बाय।